खाना बनवत बनवत जीव दिए कि जने कहे नैहरे पहुँचाई दे, जाई राखी ओखी बान्हि आई, नदी गाड़ू लियाइन ना आइन। ए हो। का हवई? वो अनुआ आवत राखी बान्हे, तैं वो बिना एक जने खनवा बढ़ाई दिए। एक जने तो बढ़ाए है तो। कैसन तोर मोबाइल ना छूटत, हरदम मोबाइल ही लेहे रहत है तैं। वो अपने माई से वहीं बतियाने बोलावत रहे राखी बान्हे बिन। चलता छोड़ी आवा। चलबै तो हाँ, अघाई में जाबू, छोड़ी आवा, बनाई बनाई ना खियावा। खनवा बढ़ाई दे, छोड़े एक जने के बढ़ाए त ही। एक जने के ना है, ओकर लड़का बच्चा लिया के आवत तो का जरूरत रही? जब देखा तब लुक लुका के पहुँची रहथिन। राखी पठवाए दे रहिन न वो, जब पठवाए दे रहिन तब का दौड़ी आवत हइन? आइन जात हइन, अपन नेक ओक लग जाइन। कितना नेक लेही, एक महीना पहले गइन है भाई। आवत हइन, हम धोती ओती देब ना, जान ली है। कैसन ना देब धोती ओती? और का? खाली अपने यहाँ बिना लग जाबू, अपने बहिनी के देबै? हो, हाँ, जिन करे, जा जल्दी से खाना बनाओ, मनई ना, और भतवा और बढ़ाइल तनी। हम बढ़ाउम ना, ना चुकी है, ई काली बिन बिनत ही। ना चुकू खाना? और का? अरे, तब हैं, वो पहुँचे लइक लड़का बच्चा। बनाई दिए, कह दे, खाए होई काम, आराम से आवे सजवाला। का सोचे कि भौजी हमार कैसन बे के कवर खनवो ना हमरे लड़कन पूछे था। तोहार बहिनी के लड़कन का कम खातन का, 1 बजे नहीं, कितना चापत है, इतना, इतना के बनाए। जमान समाल बोलू, कैसन 1 बजे नहीं कहता रे? कोटा के चाउर एक ताबत चुक जात हमार, कितना खियाऊ बनाई? तोहरे हिस्सा में कोटवा के चौरो ना आवत, हमरो हिस्सा में आवत, माइयो बाऊ के हिस्सा में आवत। माई बाऊ वाले में और बढ़ा के खियाओ। अरे तो जात की तब हाँ तोहार बाबू एक बोरा देउ दे, यहीं ले लेके जा। बड़ी उनकर प्यारी बिटिया भई रहे। ई तोहे ढेर पिरात है। विदाई होत भाई यहीं आने, रोहित्या आए आने तो चार कठार लद के जाए। पतोहू बिना सबके जर जाए, वहाँ बिटिया आवे खोए देखा, तुरंत फोन आई जाए। बिटिया के तो एक बोरा चौरे देवात है, तोहे तो एक बोरा चाउर, एक बोरा आटा, एक बोरा गेहूं। कुछ ना देत जाता, बोला जी। अगली दैया खिचड़ी, खिचड़ी कहे रहिन कि खिचड़ी ले जाए। हरदम लुलुआत है, हमारी साइकिलिए से ले जात है, और उनका महारानी बिना स्कॉर्पियो बुक कर दे हन बाबू तोहार। हमका तो साइकिल से लुलुआते लिया जात पटकत पटकत, और तोहरे बहिनी का आवाज भा तो स्कॉर्पियो कर दे हन। साइकिलिए बैठे लाए हबो के मुँह देखे हुआ अपन शीशा में। बड़ा पतोहू बिना हमेशा जरा रहत है। पतोहू बिना जरा, जितना हमरे माई बाऊ मानत है ना, इतना केहू गाँव में पतोहू ना मानत। अरे, तब आँखी धरे रहत हन। आँखी कहत हूँ, पलखिया बैठाए रहत है। तब पलखिया धंस के चली जाए पीछे गोरी। पीछे कोरी। जहाँ जा तहाँ बिना एक नई साड़ी खरीदे ही। पूछा कहाँ बाइन। अउतई होई। जल्दी से आवे, कोपर ओपर लेहे आई हैं। आई फोन लगावा, देखा कहाँ पहुँचिन। लुलुआतई आवत होई हैं। हेलो। हाँ बिट्टी, कहाँ पहुँचू? आवत है, मंदिरवा पहुँचे। कहाँ लेहे आई, बना अनारसा उनारसा कोपर। नहीं बना अनारसा उनारसा ले आओ। अनारसा। अनारसा ले आओ। कोपर। कोपर दुआरे इतना फरब खातू काहे न चला? काट दे होई ही। ऐसे मऊ जब उन्हें फोन कर, "दीदी लेहे आऊ", दन्नस फोनवा काट दे ही। अवजिये ना जात रहे। आवा ही, राखी बनवाई, जुड़वाई दे दे के। जाता ही हम बनवत ही ना। जा तू बनवा, आई जाए दोनों आज के। ऐसन खाना बनाऊम ना। तब भाई कहत रहे तब बन गए खाना। तो भतवा नाई दे है ना, जाल तो पनिया ये दाल नाई दे, चुप से। अच्छा ठीक बा, चाहे जैसन बढ़ाई दे, लड़के आवत हैं दू चट लेके यहीं। जा अच्छा। कल लड़के कुल नाक चुगावत का भाभी भिनाते यहीं। द हम बनाई लेब, द। द बनवा। नहीं, तू रहे, हम जात ही। एका बिना तू बनाई लेबा? हम बढ़ाई ले। अबरे अपने बहिन तोहार आवत अपने बहिनी खियाई लेब हम। तोरे भरोसे बाई क्या? ले जा। नहीं, भलाई ले, ले। बहाने बनौबा। जा, अच्छा, थोड़े बढ़ाई दू बस। वो चौरम ना आई दे। नदी के आड़े। चाउर ना दिए है हम। जा, अच्छा, देख ले, उन्हों सब बहुते होंगे। बताई ने, तुझे अपने मम्मा के, मम्मा तहार बहुत मिर्चुका है, मम्मा से अपने पैसा मांग लेवा करे और डेरावा जिन करा करे, मरही, मरही ओरही ने, जेबा में से पैसा जबरी निकाल लेवा करे। और जौन तहार एक मामी नाई है, उन बहुत महा मिर्चुका है, तुझे टोई टोई निकाल लेवा करे जहाँ रखी रहा करे। देखा करे खाए पिए वाली सामान खाए पी लेवा करे, ई ना कि मामी यहीं मरी, मामी मरही ओरही ने, निकाल के आराम से खाए पी के तब रहा करे। डेराव जिन करा करे, विदाई मांग लिहा आपन तुझबे, निकाल ले जाए पैसा। जेबा में से पैसा निकाल ले जाए, न दे जेबा फाड़ दी है, जेबा फाड़ के निकाल ले जाए, ई नहीं कि लजाए, लजाए जिन जाए। चला, चला, मम्मा, मामी गोड़ धरत जाए। ले। अरे, अरे, गोड़ जिन धरा, गोड़ जिन धरा, खुश रह। और का हो? ले। धरे के आई गया, वो खुश सही हम जुड़ाई गए वैसे ही। आओ बैठे। तो जुड़ाइन उठ जा हो। हाँ, बैठे हम उठाइन देबू की? बैठे हो। बैठे, बैठे बिट्टी। जा तू सब खेला जा, जा। जा देखा दादी कहाँ बा, नानी के लगे चला जा, जा। हाँ, जा। तै एक कुर्सिया लियावा हो। लियावा। हवा बालाई लेतन जा। नहीं हम तक कहते खड़ा ही रहे 2-4 घंटा। तू तो कब एहर बैठे होता। 4-6 घंटा खड़ा रहब हम। अरे, खड़ा ही रहा होता थोड़ी देरी ले। हाँ, तू बैठी रहे, हम जा पानी वानी लियावा, तहार दीदी आई हैं। अरे यार, हमार दीदी आई हैं, दौड़ पानी लियाई हो तू, पियो तू ना। हाँ, का लियाओ, लियाई हो दीदी, कुछ हमें न देखी। हे देख ले। देखा। का देखा? ला देखा, ला। का देखा, तू देखा, हमें जिन देखावा। लियाई हो भर के लई जाए भी नहीं में से का? आवत रहे, दुकानिये बंद होइ गई। तो दुकान बंद होइ गई तो उहीं से ना लइके आवे के। देखू, हर दाईं ऐसे पिंगल पादत। कहो, स्कॉर्पियो से आवत रहू, कैसन पैदल ही आवत है? अगवा किच्चर आ, सोचे पैदल ही चली, गड़िया फंस जाए। ते इतना भाड़ा दे रहन बाबू के था बिना। कहो यार अम्मा, कुछ चफना त नाई ने? हाँ, देख ले, झार ले तुम मुँह नाई के। हला, ले लिया, मुँह नाई तोहार दिखाई दे, ले देख ले, कुछ बात नाई मन है। तो कुछ नाई देखाता, ते का हो, कुछ लेके नाई आऊ? राखी ओखी बान्हवैया आई हऊ, कैसे आई हऊ? आई है ने बान्हे। तो रखिए कहाँ ले हऊ? यहीं खरीदे। हम तो कही सरिया में से ले ही पगलवन की ना, जैसे तू लेके चला गा रहा भाई के हमरे दे। तोहरे भाई लाए वही ठीक ही रही। वही चूल्ही में से लेके आए रहे, वही राखी ठीक रहा। गठिया लीन मिठैया। मिठैया कुल यहीं से आए कि अबे मिठैया कूद का आई ना, भौजी उनकर मंगाई दे, का दिक्कत बे? लेकिन आई आऊ? नहीं। तो का हम लिया देता, तू राखी बनबू भाई के? तब का? तब वैसे देव देव जुड़ाए जाबू जा। लल्ला झोला जा भर दे मन। अब अहें भर देब का, अब चार दिने राखी बा, आराम से जा। लड़कवन खनवा डाले हऊ, द खियावा। आग लगे या जाए, अब खेले देबा कि इतने जल्दी? लड़कियन खियाए हुए के लिया आई हऊ कि नाई? जाबू देबू के खिया, कब के आवत हन, उन्हें नन्ही नन्ही लड़कियां हैं, भुखाई न जाई। तोहे खाए पी के निकले चाहे हमरे भरोसे आऊ है? हाँ, तो हम तो खाए पी निकली, उन्हें भुखाई जाई, छोट छोट हैं। जानत है, इतना इतना खात हैं इनका लड़कियन कुल पसेरी भरे का। तोहरे से त कमई खात हैं इनका लड़कियां। हाँ। एक और आ लिया। कहो दीदी, एक जने के लिया आई हो तू, चारों जने के लिया आऊ। उन्हन नाई रह पौतन, रोवत हैं त का करें? तब जा खिलावा, जा। तू ऐसे जाऊ, अपन जिन लिया जाऊ तब जाना। तू तो कुल गठिया जात हो। जा खिलावा तब। जा खिलावा तब। हमहू के लिया जाबू। स्कॉर्पियो चला गए बा, न गए होई, दुई जने के भेज दे, बैठा जाए। ए भैया, जा भाड़ा दे दवा, खड़ा है। के का भाड़ा देबो? गड़िया वाले के। हला ला। गड़िया वाले के भाड़ा तोहन देबा? तो कहे हम रहे तो राखी बनाई तो ऐसे ही ले लेत हईन। एक रक्षा बांध के इतना नौ मन गहना ले ले ही है। कहाँ दिहू? कुछ देता हूँ का? देता हूँ। चैनिये उतार के दे दे। काहे दे देब चैनिया? अब बान्हब हम, भौजी दे देत नगदे, एक साड़ी, एक चैनिया, 1 किलो मिठाई दे दो। दे दिहू। अपने बहिनी बिना हमेशा मुँह बाए रहत हन। चल तू ने काम कर तू ने। भाड़ा ओड़ा गाड़ी के दिहा जिन, लौटाए के तहार ससुर दे वहीं। का करिहीं तहार आदमी, बेल लास घूमत रहत है। गड़िया यहीं से गई रही, वहीं आना है, वहीं से ना आए छोड़े। बाबू तहार उन्हें बिन स्कॉर्पियो कह दिहन। तो कह दे बाबू भेज अब हमें साइकिल से डुगडुगा के लिया क्या था? तू साइकिल लाए है भाई की है? वही लाए है। जा पानी लिया, हम देबो अब ना पानी सानी। अब हम पानी आने जाई? हम तो कहीं मीठा, द मीठवा तब निकाली पिए हुआ। कौन मीठवा? अरे तू मीठा लिएबू तोहरे यहाँ, ही कौन मीठा लिया का अपन पानी पिए? तोहे राखी बनी ही ना। त आज रखिया हऊ, रखिया 3 दिन बाद ने हऊ। एक काम कर तू, आज ही बांध के स्कॉर्पियो में अटकी, फिर भाड़ा देख पड़े आखिर, तो चली जाई ही लागे बांध के। 3 दिन बाद साड़ी लेही ना, दई देता ही एक साड़ी। मेला देखी, परम मंगर हउए, बुढ़वा मंगर हउ, मेला देख के तब जाई। मेलवा देखी, 400 न देबू का? मेलवा जात की गाड़ी जिन बुक कई जा, पैदल अपन जाई। जात की यहीं जीजा लिया जाई, का दिक्कत बा? हूँ हूँ करे का? जा रे बहिनी। जा तब पानी उनी पी ले। जा। लिया के देबू कि हम कहाँ जाब हेरे, कहाँ रखे हो, ताला मार के रखे होबू तब? ताला मारन रहब तो है बिदा, घर लूटत हुआ आइके। हाँ, तब अब जा लेके आओ। अलगौझी करई ही। तू अलगौझी कराई दे, वो हमें लागत ना दांड परे काले। अब यहीं बाबू माई से कहीं, "माई इनका इतना काहे देत हू, इनका उतना काहे दे?" ये चुगलखोर करे थिन। बूढ़ा हमारा ऐसा नहीं ना, जे चुगली कही दे, वही कोरी सोई अब तो जाते। जी नहीं बोलू, ढेर बोली रही है वो। जा हो दीदी, पानी उनी द, मोबाइलिया, बड़का मोबाइल ले हैं। अच्छा, ई जवन जा पनिया लेके आवा, तब ला मोबाइलिया। ए, ई देवाए रहन ना जवन। देखी दीदी। हे, हमार वाली चलत नाई ने, मांग के दई देतन हमहिन की वाली। हला, ला, लई ले, तोहरे मुँह बढ़ावे। हाँ, 8000 दे दू ना। काहे 8000 दे दी, तोहई तो देवाए रह गर है। एक चैनिये दे दू, हो जाए, परवड़ जाए। ऐसे कैसे दे देब चैनिया? त ऐसे मोबाइलिया ले लेबू का? और का? और ई लकिया कैसे खोल के दे दे। जा पहले पनिया लियाउ तू, पियासी के मारे जीव जाता, इनके मोबाइलिया चलावे के परी बा। द हो, चाउर भी नहीं है, हे पीछे धरब, हम पानी लेके आवत ही। द। बीने त हऊ, कई दिन बिनवैबू? एकदम और भी नहीं, खाली खाई ही का बैठ के। ले आवा दा। ला, ला, जा पानी लिया, एक पियावा। ला दीदी, बीनत रहा, हम पानी लेके आवत ही। वो मिठाई उठाई मंगाए हो? मिठाई ना, गुड़ बा लेके आवत ही। जा, अच्छा गुड़ाई लेके आवा। हाँ। जल्दी से आओ। जाने बहिन, तै देख ओसी कुछ जिन कहे, तोके चोरी से हम राखी बन्हाई देब, एक्को अठन्नी सामने न देब, तू सोचू जिन भैया ना देन, हम तोहे धीरे से लिया के देब। चुप रह, चुप रह, आवत पानी लेके। हमें देबा, हमरे लड़केवन के के दे? अरे सबके देब, चुप रह। तू कैसन वहीं बैठ गया? इहे मोबाइलिया इनकर दिखत रहे। आवा बैठ। चला आवा, एहर आवा, हटा। जा बैठे, जा। कोपहाई होई अइसन। ए, ला पानी पी ले, उ गुड़ा लागत कुकुर खाई लइगे का? तू आवत रहू, तोहे आने चली गए। 1 किलो काले त लियाई रहे। अरे चुप रह त, बताउब, जरूरी बा। हमरे बहिनी के हमही के सामने कहत हो जब नाय लियाई ना, अनरसा के ऊपर सहेजे रहे लेहे आउ डगरे में। नाय आवाज गई। तेनही गुड़ देब का? चुप रहा। हे ला, ला पी ल दीदी। ताला मार के धरे अउ चाबी लगे, कहाँ से गुड़ निकले? चपचपा जिन, स्कॉर्पियो खड़ी, बैठा देब, चली जाबू, ला पानी पिए। वाह, उ गई, पैसा मांग, पैसा होइ गए फोन पे। ले, तोहार बाबू बहुत तेज है। नाहीं करे, हाँ, ऑनलाइन पेमेंट कर बाबू करे ना। अब वो पतोहू के साइकिल से भेजी ही, इनका माई बिना। ला, पिए पानी। तू स्कॉर्पियो से अइबू, गड़िया न उठा होइ जे पंचर। देखत ह, तोहार बहिन अब हमार बेइज्जती अब आपन निपटा, लड़त हू कब से, कुछ जानत बड़बे की तू। कहा इस नहवाए देब। देखू कुर्सिया न टूटे ना। ला पीबू कि ले जाई, हमरो पियास लागता। तब का करे, हमें पहले लिया, पहले पी ले आई हो तू। आ जाए दे, अच्छा हम पी लेते हैं। तोहरे एस आगे लाग रही, तोहई पहले ढकोस का आए हो तू एक बाल्टी। पीबू? नाही, आपन पानी रखे रहा। पी ले एक घोट। ना, एक्को घोट ना पिए। जाए तब। रहे, हमार बहिन जाए ले, पी ले। तोरे भरोसे ना आइबा। जा दीदी, बनाई ले। जा, जा। तोहरे हाथे के सब्जी बड़ा नगद लागत है, जा बनवा। हला अपन बीना बनवा, हम कुछ बनाई बनाई ने। हमार गोड़ पिरा जात, थकी है इतना, जाते आराम करे, बीने बनायो जाते खाना तो हम। यही बीना कहत रहे। जा, हला ला गिलास, आइए जा, तुम्हें बने खियाई कि तू हमें खिएबू? यही बीन नाई कहत रहे। जिन हाँ हाँ करा, वही बतियाई ला अपन। जैसे करबू वैसे तोहरे संगे होए। तो लड़के तोहरे खाए बिन रही, हमसे क्या चलत है? अरे यार, पेट पिराए लाग। तोहार पिराए, तोहार बहाना होइ जाए। अरे पंखा चलावा जात है, सोवई, हटा, हटा, हला मोबाइल केकर है? पेट पिरा तो बहुत जोर चौकत, हटा। जा सोवा, कुछ बनाई बने, जा। इनकर ऐसे ही नौटंकी लाग रहा था। जो बहनिया कुछ पकौता है, लड़कियां खाए, दे हमें मोबाइल। जो। जब देखा थी तब इनका पेटवा पिरा। इनका रोज ऐंठत रहत है।